तो बच्चे लोग, सब लोग आ चुके हो? जी सर। हाँ गुरुजी, आ गया सर। कोई बात नहीं आवा गुरुजी, भाई कुछ जने नहीं आवा है। तो काहे के लिए नहीं आए हैं? वो अब लड्डू खाए के समय ही है। तो लड्डू ऐसे थोड़ी खाने के लिए मिलेगा। आज भगा देंगे। भगा तो देंगे। सबसे पहले राजित राम को बुलाना चाहते हैं, अपना कला प्रस्तुत करें आके स्टेज पे। भैया, आज अवार्डवा लागत है मास्टर तुहका दे देइहैं। हाँ, बुलावत है मास्टर। जा, जा भैया, जा, भाई मिले। जा, बढ़िया बढ़िया गाना गा दिया। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सबके सामने मैं एक गीत सुनाने जा रहा हूँ। अगर मुझसे गलती होती है तो आप लोग मुझसे क्षमा मांग लेना। और गुरुजी, गलती हो गई का? नहीं, गलती नहीं हुआ, आप अपना दिखाओ। हाँ, अगर मुझसे गलती होती है तो उसे आप लोग क्षमा मांग लेना, अगर गलती नहीं होती है तो मुझे बैठा देना। क्षमा ऐसे मांगा जे? ऐसे? हाँ जी। हाँ, हाँ, एक ताली के माध्यम से। ऐसे। ऐसे मांगा जे? हाँ जी। अच्छा, ठीक है, ऐसे मांग लिया क्षमा। ठीक, ठीक, ठीक। सुनाओ। घोड़ी बन गया रे। चुप रहो, बोलो मत। जब से मैंने तुम्हें देखा सनम, मेरे सड़कों पे तुम, मेरे नींदों में तुम, मेरे नींदों में तुम, मेरे सड़कों पे तुम, मेरे सड़कों पे तुम, जहाँ जाते हैं वहीं तुम दिखती हो सनम, जहाँ जाते हैं वहीं तुम दिखती हो सनम, मेरे सड़कों में ही तुम, मेरे नींदों में ही तुम। बस गुरुजी। दूसर सुनाओ यार, तुम्हें कह रहे हैं बढ़िया सुनावे का है। गुरुजी, और तो याद कम बा, जौन है, का थोर बहुत सुनाई। थोर बहुत सुनाओ, बढ़िया अच्छा गीत सुनाओ ना कि सुनत रह जाई हम। गुरुजी, याद कर ली तब सुनाई थी। चलो ठीक है, याद कर लिया फिर। या इनका बुला लिया। तो एक क्लैपिंग के साथ राजी राम को स्वागत करिए सब लोग। तो हम बुलाना चाहता हूँ जीरा बेटे को, यहाँ पे उपस्थित हो जाएं, अपना कला प्रस्तुत करें। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। गुरुजी। हाँ, बोलो। आज 2 अक्टूबर है, गांधी जी का जन्म आज एक दिन भरा। और आज एक दिन पिछली बार 26 जनवरी में गाना गाए रहेन, और आज 2 अक्टूबर को गावे चलते ही हैं। ससुर नहीं के, आज 15 अगस्त आई है, तुम्हें कह रहे हैं, तैयारी रहे हैं, सिखा रखता है कि जौन भाई पढ़ लिख के आया। का बताई गुरुजी, हम गाना याद करे के चक्कर में भूल गए रहेन कि कौन दिन आया आज। आज 15 अगस्त है। 15 अगस्त? हाँ। तो गुरुजी सुनाई अब। हाँ, अपना एक गाना, कोई अच्छा से गीत सुनाइए। हाँ, तो हम चलते ही सुनावे, भैया सबका अच्छा लागे तो मार के भगाए दा, खराब लागे तो दुई दुई लड्डू अपने माँ के सवई हमें दे दिया जाए, काहे कि आज हम खाना खाए ना आवा है। तो गाना गावे चलते ही हम गुरुजी। हाँ, तो गाना गाओ। देखा है पहली बार गन्ना में बड़ा सियार। गुरुजी, यार ठीक बा नहीं? हाँ, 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 सुनाओ, ये ससुर तुम्हें गए रहने सुनावे का? ये याद करके आवा है तू? गुरुजी भाई, और याद है। याद है, सुनाओ फिर। छछुंदरा हो, का करबू तिलगा मा कौआ। पतरका हो, का करबू हिमगंगे तियल लपकौआ। गुरुजी, एक ठे और सुनाई दिवाकर द्विवेदी वाला। हाँ, सुनाओ। तो तोहरा रिचार्ज के चक्कर में हम अपने गुरुजी का पर्स चोराए लेन। हमारा पर्स चोराए लिए? पर्सिया कहाँ धरे हा? गुरुजी, उका हम घरे धरे ही बिहान। यार, गुरुजी के चोरी करे लागा तू का? चोर वही रहे। हाँ, लागत तो। अच्छा गुरुजी, अब हम जौन बा, अब हम गाए वाए ना, हम जय हिंद, जय भारत। गुरुजी, इनामवा लड्डुआ। बैठा अब्बे, लड्डू इनाम मिले अब्बे, पिछवारे मिले। गुरुजी, तोरे ताईं एक ठे चीज लावा है। चीज ना लाया भैया, जबरा मारा बैठ गया हूँ। या टाइम गुरुजी मजाक के बात ना करते हैं। हम कहना जौन बा 26 जनवरी है, गुरुजी के ताईं अपने ले चली। हाँ ठीक है, बैठ जा, बाद में जा। नहीं गुरुजी, यही लागे ले लिया। ये लागा तो हाँ भाई, चुअर। आम आया, आम। आम आई। लेबू आई। चुअरा है, ये कहता है। हर जगह ही कहूँ चोरा के तीर के लाए हैं। तो बुलाना चाहता हूँ गुलजार बेटे को, यहाँ पे पुरस्कृत हो जाए स्टेज पे। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। और ठीक है? बढ़िया है गुरुजी। कैसे आँख वाँख धोए के ना आया है? सुबह को उठे ना, तो यही भाग गया है। हाँ, लड्डू खाए के रहा ना? हाँ। ठीक है, लिया सुनाओ। गुरुजी, सुनाई? हाँ, सुनाओ। गुरुजी, ये लड्डू खाए का है? का हो, कहाँ रहा? भैया, गा रहेन खेते ले घुंचाओ। गोहूँ चने माझा। का करी, खेती बाड़ी देखे का। समय से आवे के चाही तुम्हें कि ई दोपहरे आवत है। चला गुरुजी, कम से कम आए तो गए। चला ठीक है, तू अपना गीत सुनाओ। लड्डू खाए चक्कर में आएंगे। हाँ ठीक है, जो लड्डू खाए चक्कर में है, अपन गीत सुनाओ एक ठे। दूध मांगोगे तो खीर दूंगा, तकदीर मांगोगे तो चीर दूंगा। गुरुजी, ये हमें चीरे वाली बात करता है। हाँ हो। गुरुजी, शायरी आते हैं। शायरी आ, बैठा। बहरे मिल ले अब भाई। बहरे मिल ले तो भैया सटवा तोहरे के बैगन ये पाए। गुरुजी, एक शायरी और सुना दी। हाँ, शायरी सुनाओ। आम फलों का राजा है, देखो कितना ताजा है, उसका रंग है पीला पीला, तो खिलाती प्यारी शीला। ये का हमें कहा था तू? गुरुजी, तुमका ना, सुनावत है गुरुजी। अच्छा, तो बहुत अच्छा, क्लैपिंग के साथ। गुरुजी, अब याद है ना? अब याद है ना, चला बैठ जाना याद है। गुरुजी, लड्डुइया? लड्डुइया अब्बे मिले। कपिया? कपिया पिया सब मिले, बैठा। अबे ना? अब्बे जो है, अब्बे ये डंडवा गिरे, अब्बे तो लड्डुइया अड्डुइया बोला ही जाता सब। तो हम बुलाना चाहता हूँ बेटे सहवाग को, यहाँ पे प्रस्तुत हो जाए। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। का हो? ठीक बा। ठीक है? हाँ। लिया, माइक पकड़ा। कौनो बढ़िया गीत सुनाओ। मछली जल की रानी है, जीवन उसका आग है, बाहर निकालो जी जाएगी। अब बाहर निकालो तो? जी जाएगी। जी जाएगी। यह सीख के आया है, यह सिखावत रहे हैं, 15 अगस्त की तैयारी करवाए रहे हैं। है ना, बढ़िया सुनाओ। और गुरुजी, यादे नहीं बा हमें। पहले गाना वाना सुना दिया। गाना यादे नहीं करी हम। दबाई डी जाए खुआ। एक क्लैपिंग के साथ। तो हम कन्हैया जी को बुलाना चाहते हैं, यहाँ अपना कला प्रस्तुत करें। गुरुजी। हाँ। कलवा यहीं प्रस्तुत करे के बा? हाँ। अच्छा, खड़ा होइके बैठ के? नहीं, खड़ा होइके, यहाँ बैठ के तो। अच्छा, अच्छा। कौनो यहाँ बैठ के खाना खाया हुआ है? आज हम जिंदगी में पहली बार एका देखे, का बा गुरुजी? ये है माइक। गुरुजी, कहूँ हथवा में करंटवा न मार दिए, ले ली तो। करंट क्यों मारेगा? मैं हाथ से नहीं पकड़ा हूँ क्या? अरे गुरुजी, तू निचवा पकड़े, हम ऊपर पकड़ब। चाहे जहाँ पकड़बा, करंट ना लागे। ठीक है गुरुजी। तो गुरुजी। हाँ। तो जौन तैयारियां कराए कराए हाँ, जो तैयारी करवाए है। अच्छा, अच्छा। वोका सुनावा जाए। अच्छा। हाँ। चला ठीक है, सुनाई दिया थी गुरुजी। गुरुजी, देशभक्ति सुनाओ गुरुजी, चल फिर। हाँ, ठीक। ओ देश मेरे, तेरी शान से सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? होठवा से चूमे होठ लाली हो, सैया हमका भुलाला। होठवा से चूमे होठ लाली हो, सैया हमके भुलाला। चढ़ली जवनिया में गोरी हमका देखे, चढ़ली जवनिया में गोरी हमका देखे, अखिया से अखिया मिलाला हो, गोरी हमके भुलाला। जय हिंद, जय भारत। गुरुजी, गुरुजी, लड्डुआ दे दिया जाए गुरुजी। अरे लड्डुआ पहले बैठवा कि एक ठे गीत सुनाए के तुरंत लड्डू खवावे लगे। संतरवा के लड्डू निकल खा लिया वहीं बैठ के, जा। गुरुजी, नमस्ते गुरुजी। तो कन्हैया ने गीत अपना बहुत अच्छा प्रस्तुत किया। गुरुजी, हमें याद आइगा। तुम्हें याद आइगा? हाँ, जौन कह रहे हैं। तो आओ स्टेज पे आओ। ठीक गुरुजी, तुरंत आ रहे हैं। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी गंदगी से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तो तुझे तेरे गंदगी बदबू से पहचान लेंगे। ओ जाने जान, ओ जाने जान। गुरुजी, बस इतना याद बा। हाँ, ठीक है, याद आया ना तो बैठा चल के। गुरुजी, एक ठे कन्हैया बहुत बढ़िया गाना है। हाँ, कन्हैया को हम अभी बताते हैं उनको, तो सुनाएंगे। हम अपना एक गीत प्रस्तुत करने जा रहा हूँ। सब लोग बहुत अच्छी तरीका से ध्यान लगा के सुनना है आप सब लोग को। भाग चला भौजाई पेड़े पर का सूना लागत बा, भाग चला भौजाई पेड़े पर का सूना लागत बा, छप्पर पर के, छप्पर पर के, छप्पर पर के, छानी पर के सूना लागत बा। भाग चला भौजाई देवर धक्का मारत, जवानी आलू का राजा, मूंगफली चबवा के हिलावा कमरिया। बैठ, बैठ। ले गुरुजी, मारे लग गुरुजी। बैठ। गुरुजी, इतना बढ़िया गुरुजी सॉन्ग सुना, मजा आइ गए। मजा आइ गए? और क्या? अच्छा भाई, एक क्लिपिंग के साथ। और गजब तोहर नखरा, गजब तोहर नखरा, हे लाइट वाला पहिर जब घघरा, हे लाइट वाला पहिर जब घघरा, सावर गोरिया नहाए लागू कतना, सावर गोरिया हिलाए लू कमरिया। सब लोग बैठो। गुरुजी, तो अरे, पूरा इतना मार के मजा आ जाती है। बैठो। गुरुजी, ला लड्डू ये बांट दिया। बैठा कहा थे? तो हम अपना प्रस्तुत गीत यहीं पे समाप्त करते हैं, ठीक है, एक क्लिपिंग के साथ। गुरुजी। हाँ, बोलो। मिठाइया। अरे, मिठाई है, पिछवाड़े मिलते हैं। मिठाइया ये। तो हमारा 15 अगस्त यहीं पे समाप्त होता है। भारत माता की, भारत माता की, भारत माता।